रक्षाबंधन आवत बा, 2 दिन पहिले तो कम से कम आइ जाए बिटिया। हाँ दीदी, सही कहत बाटू, 2 दिन पहिले बिटिया आइ जइहैं, त तनी भर हमहून के लगे रहि जइहैं, यही बहाने रक्षाबंधन के। नहीं, कहाँ टाइम मिलत है, कहाँ आवत ही बिटिया। नहीं, बनवारी बेटवा का कहित है कि आज छुट्टी लइ लिए, जाके दोनों बिटियन का लिया लावें उनके ससुरारिन से, रह लिए 2 दिन, फिर रक्षाबंधन के बाद ना होई चली जइहैं। का बात होत बाटे अम्मा, चाची, देवरान जेठान में? आई गयो बनवारी भैया, ये तुहीं बलाही जात रहन। का भे अम्मा, का बलावे जात रहे हम्मे? इहे कहत है ना बनवारी बेटवा कि आज ना हुआ काम से छुट्टी लइ लियो, आ 2 दिन बाटे रक्षाबंधन, जाइके अपने दोनों बहिन के लिया लाया भैया। ये चाची सास जौन है, ये अपने बिटिया ना भुलइहैं, चाहे जौन त्योहार पड़ी अपने बिटिया के तुरंत पहिले बोलइहैं, पहिले, चाहे हमार नंदी नंदा आवे चाहे ना आवे, इनके बिटिया पहिले आवे। अपने के केउ कही ना पावत है, चल के भैया पटदारे के बहिन बिटिया का आने पठवे दिए लिए। हाँ भैया, जा अपने छोटकी दीदी का, बड़की दीदी का, दोनों जन के छुट्टी ले लिया, जाए लिया लाओ। फगुई हो, पंचमी हो, रक्षाबंधन हो, ये दिन रात तो देखत ही बहिन बिटिया कि कब आवे, कब जाई अपने नैहरे। तो जा भैया हो, जा लिया लाओ अपने दोनों बहिन का। ठीक है अम्मा, तो हम कामे पर से छुट्टी ले ली थी, आज चला जाई था अपने दोनों बहिन का लिया लाई था, दीदिया का बड़की और छोटकी दीदी का। आज देखा रे दादा रे दादा, ये हम सबहिन कल्हिये कहत रही कि अबकी चाचा के बिटिया के नाई लेके आइब रक्षाबंधन उंधन में। अब नाई आना पठाई, चाहे फगुई होए, चाहे पंचमी होए, चाहे रक्षाबंधन होए। अब खाली बस हमार बहिन आई, वही के दियब लियब, अपने चाची के बिटिया के नाई आना पठाई। और कैसे कहत बाटिन जाई थे दोनों दीदी के आने, ये तो बहुत पलटू हैं। हमसे कुछ और अपने चाची और महतारी के सामने कुछ और, ये तो बहुत पलटू हैं। ठीक है बेटा, तो हम फोन करके तोरे दीदी का बताइ दी थे कि तोहर भैया जाए वाला हैं, तैयारी यारी बनाई लिए हैं। हाँ, हाँ, चाची, दीदी का फोन करके बताई दियो। और अम्मा हो, तुहूँ बताई दियो बहिनिया का। ठीक है बेटवा। हे मलकिन, अभी टिफिन उफिन धई दियो, टिफिन उफिन अब हम नहीं खाब। अब सीधे अपने बहिन लोग के यहाँ खाना खाब, जाई थे अपने बहिन का आना है। चलो अंदर आओ, तनी कपड़ा उपड़ा बदल ली, दे जो तो, दूसरा कपड़ा इस्त्री उस्त्री करके रखे हो कि नहीं? चल के दे जो पहिन ली तो। हाँ, हाँ, ठीक बाटे, रखे है इस्त्री कइके, चलो। चलो, आज बिटिया आ जइहैं त घर भर जइहैं कि नहीं दीदी? हाँ, उहे तो छोटका, आ जइहैं बहिन बिटिया तो नीक लागी 2-3 दिन। दीदी, तो हम बिटिया के फोन कइके बताई दी, तैयारी यारी बनाई लिए, अपना लगाई दो बिटिया के अपने। हाँ, हाँ, छोटका लगाई दो बिटिया के अपने पहिले, अब हम लगाई दी थे। हेलो, ललका बिटिया, खुश रहा, खुश रहा बिटिया, और का हाल चाल है? सब ठीक ठाक बाटे? कहत रहन ना बिटिया, तैयारी कइ लिया। हाँ, अपने बूढ़ा ओढ़ा से पूछ लिया, तैयारी कइ लिया, तोहार भैया बजात है नाने। हाँ, 2 दिन पहिले चली आओ, तनी हमनहन के लगे रहि लियो, अपने बड़की अम्मा के लगे, हमरे लगे। हाँ बिटिया, हाँ, अपने सास से पूछ लियो, अगर इजाजत दिया ना बिटिया, तो तैयारी बनाई लियो, ठीक है? अब पहुँच जइहैं तोहार भैया थोड़े देर में। हाँ, पहिले तोहरे घर पड़ी, ओकरे बाद फिर बहिनिया के घरे छोटकी पड़ी, तो तुम्हें बैठाए लिहैं, फिर चली जइहैं छोटकी बहिनिया के यहाँ, फिर वैसे लेके चला अइहैं। ठीक है बाटे बहिनी, तो तैयारी बनाई लियो अपने बूढ़ा से पूछ के। हाँ बिटिया, खुश रहो, नमस्ते। दीदी, हम तो लगाई दिहन फोनवा, अपनो लगाई लियो बिटिया के लगे। ठीक है। तैयार, तैयार अपने दीदी लोग का लावे खातिर। तू ना बहुत पलटू है, नंबर का पलटू है यो। कौनी बार हम का पलट दिहन हो मलकिन, जौन तू हमें पलटू कहत बाटियो? बाती का पलटू तो है या है, तो बिन पियनी का लोटा भी है, लोटा। कभो यहाँ ढुरकत है, कभो वहाँ ढुरकत है। ढुरकत ढुरकत ना कुछ भी करत रहत है, कुछ भी। अब इन कलिया रतिया हम ही से बोले है ना कि अब खाली बस हमार बहिन आई, हमार फगुई हुए, पंचमी हुए और रक्षाबंधन हुए, चाहे अपने बहिन का खाली आना पठाइब, आ ना कि अपने चाची के, तो कैसन तैयार होइ गए आने खातिर? तो बिन पियनी के लोटा है, वो नहीं पलटू। अच्छा, ई बात का तू कहत बाटू हमें पलटू और बिन पियनी का लोटा? मलकिन, तू समझत नाई बाटू, बहुत दिमाग से करी था जौन करी था, ठीक है? ऐसे नाई हम करी था जौन करी था। का दिमाग से करत बाटे, हैं? चाची के मुँहे पर थोड़ी ना हम मना कर सकी था डायरेक्ट कि हम तोहरे बिटिया के नाई लेके आइब, खाली बस अपन बहिन के हम आने जाबे, हैं? नाई मना कर सकते ना। यह नाते उनके मुँह पे बोले के पड़ा, बोले के। तू का जानत बाटू, उनके मुँह पे हम बोल दिए है तो अपने उनके बिटिया के भी लेके हम आइब चाची के? नाई, उनके बिटिया के नाई लेके आइब। कैसे नाई लेके आइबो? अपने तो बोले है कि चाची हो फोनवा कइके दीदी का बोल दियो कि तैयार है, हम आवत है। हाँ, हाँ, कहन तो है, लेकिन अब हम बात घुमाई दियब ना, कह देब कि दीदी का हमरे लगे फोन आ रहा कि भैया हम ना आ पाइब, हमार बूढ़ा ना आवे दी यहाँ बहिन, तो हम बताई दियब ना, काहे तू टेंशन लिए हो, हम बात पलट दियब भाई, वैसे भी हमार पलटू नाम रख दिए हो, पलट दियब। अलावा ओके नहीं बाट अपने चाची के बिटिया के, आपन के कहीं ना पावत है, चल के भैया पटदार के बहिन बिटिया का ना पठाओ दियो लियो, इतना हमरे नहीं बाटे जानियो। खर्चा में खर्चा नाहीं बढ़ावे के बाटे। एक ठो अपने नंद हई सगी, उन्हीं के बोलाई लो, थोड़ा बहुत जौन दियो लेवे के बाटे, दे लेके उन्हीं के निपटाओ। अपने के देखो खाली, चाची के बिटिया के नाहीं, अपनहू लड़के बच्चे हैं, ऐसे दुनिया भर के फालतू खर्चा करा जाई, तो कैसे गाड़ी घुसकी, कैसे अपने बाल बच्चन के देखा जाई? नाहीं मलकिन, एकदम सही कहत बाटू, खर्चा में खर्चा हमें नाहीं बढ़ावा का है। आपन केउ कही ना पावत है, पटदारे के बहिन बिटिया के आनी पठाई, हैं, हमरे बस के बात तो ना है। अपने बहिनिया के लिया लाइत है, जौन भी देवे लेवे के रही, वही दे लेके वही से रक्षाबंधन बनवाई, ना कि अपने चाचा के बिटिया से। हाँ, नहीं तो चले नातन नात पनातम करे वही में। तैयार होइ गो बनवारी बेटवा? हाँ, मैं तैयार होइ गन छोटकी बहिनिया, काने जाइत है? छोटकी बहिनिया नाहीं भैया, तोहरे बड़कियो दीदी का लावे का बाटे, भुलाई गयो? ए चाची, काहे भुलाए जाबे? लेकिन ए चाची, वो का है ना कि दीदी का फोन आए रहा, कहत रही दीदी कि भैया हमरे के यहाँ ना आयो हमें आने के प्रति, काहे कि ना हमार बूढ़ा मना करत ही, कहती अबहिन नाहीं जाए का बाटे। का बात करत बाटे भैया? अबहिन तो आधा घंटा पहिले हम फोनवा लगाए न तो कहत रही हम तैयार होइ जाइत है, बूढ़ा से पूछी काहे। हाँ, तो उहे अपने बूढ़ा से पूछे होइहैं, तो बूढ़ा उनके मना कइ दिही। हमरे लगे फोन किए रही कि भैया, हमें नाहीं बूढ़ा भेजत बाटी, तो हम नाहीं आ पाइब। ए छोटकी, ना निराश हो, का करबू, ओकर कौन गलती बाटे? केकर बहिन बिटिया के मन नाहीं कहत कि अपने नैहरे आई, लेकिन कुल उन्हें देखे के पड़त है ना। आय, जब ओकर घर वाले नाहीं भेजे के तैयार होत बाटिन तो नाहीं आवत बा बेचारी, लेकिन रक्षाबंधन तो अइबे करी ना। हाँ दीदी, उ तो अइबे करी, लेकिन 2 दिन पहिले आई जाती तो तनी हमरहू लगे रह लेती। जब से शादी बियाह भय बा तब से रह ही नाहीं पौती। आय, पता नहीं कितना उनके घरे काम रहत है कि बूढ़ा हमेशा भेजबे नाहीं करती। त्योहार रहत है, ई बहाने चली अउती, लेकिन नाहीं भेजत बाटी, का करी अब, मन हल्का होइ गा हमार। अच्छा छोटकी, टेंशन ना ले, आई रक्षाबंधनवा के तो ना होई, रोक लिहु 2 दिन। हाँ ठीक बाटे दीदी, बहुत बढ़िया दिमाग लगाइन हमरे ये झिनकुआ के बापा। हाँ, एनहू के बिटिया का आने जाए, गाड़ी भाड़ा कई के चले, एनहू के बिटिया का आने पठावे, लिए दिए रक्षाबंधन बनाई दिए, चना खर्चा में खर्चा बढ़ावे। रक्षाबंधन दिन ना आ पाई हवे, आवे ना दिए, अपना फोन करब एक दाईं कि आओ बहिनी, चली आओ। तो बनवारी बेटवा लेट ना करो, जाओ तब छोटकी बहिनी के अपने लिया लाओ, जाओ अगोरत होई तैयार यार होई काय। ठीक है अम्मा। सासू अम्मा, हे सासू अम्मा। का हो दुलहिन? अम्मा हो, कहत है कि हमरे अम्मा फोन किए रही, कहत रही कि बिटिया तार भैया जात बाटी नाने, तो अपने बूढ़ा से पूछ लियो, अगर कहे आवे के तो तैयार हो जा, तार भैया जात ही नाने। तो का करी सासू अम्मा, तैयार हुई कि ना? ये दुलहिन, अब हम का कही, तुहें खुदे सोचे के चाही। तोहरो नंदी नंदा हैं चार ठो, हाँ? उन्हनो अइहें तो किए उनके देखभाल करी, खवाई बनाई किए। उन्हनो तो 2 दिन पहिले अइहें, आज के जने आवे सझवा ले। हम तो इहे कहब दुलहिन कि ना जाओ, रक्षाबंधन के दिने 1 घंटा के लिए चली जाओ, राखी बांध के चली आओ। और कौन कही तहार सग सोदर हुए, हुए तो केतनो तोहरे बड़के दादा का बेटवा हुए, तो कोनो जरूरी नाहीं बाटे, नाहीं जाबू तबो चली। बिटिया हमार आवत बाटिन, कोनो जरूरत नाहीं बाटे जाए के, कोनो सग सोदर तार भाई नाहीं हुए, बहुत जरूरी है बाटे, नाहीं जाए का बाटे। बिटिया हमार आवत ही अपने ससुरिया में करो खाए, इहूँ आए के करके खाए पिए, कोनो जरूरत नाहीं बाटे, जा, नाहीं जाए का है। ऐसे ना बोलो सासू अम्मा कि कोनो जरूरत नाहीं बाटे, भले हमरे बड़के दादा का लड़का हुए, लेकिन हमार बड़की अम्मा हमें कभो भी अलग नाहीं समझी। जैसे अपने बिटिया का आनत पठवत ही, ऐसे हमहू का आनत पठवत ही। जैसे भैया हमार अपने बहिन का मानत जानत ही, ऐसे हमहू का मानत जानत ही अम्मा हो। तबे तो आवत ही नाने, जाए दियो ना अम्मा, जाए दियो। एक बार बोले पर तोहरे दुलहिन समझ में नाहीं आवत बाटे। जब अपने मन ही करे के बाटे तो का करे हमसे पूछे चली आई है, चली गई होती अपने मन का। और जब हमसे पूछत ही, हम कहत है कि नाहीं जाए के बा, तो तोहरे समझ में नाहीं आवत है। अरे ए अम्मा, भाभी से कैसन बात करत है तैं? कैसन का बात करत है? जब अपने मन ही करे के बाटे तो का करे हमसे पूछत ही? और जब पूछत ही तो जौन हम कहत ही तौन करे ना। कही दिहन नाहीं जाए के बाटे ना नैहरे रक्षाबंधन बांधे, तो का जिदियान ही कि जाए दियो, जाए दियो। ए अम्मा, दीदियो लोग आए वाली हैं, तैयारी बनाए हैं, तू इंतजार करत बाटू, और उनहू का सास ऐसे मना कई दिए ना आई हैं, तो तोहरे दिल पे का बीती, हैं? तोहे बुरा लागी कि नाहीं लागी? तैसे भाभी के अम्मो तो अगोरत हई हैं कि अब हमार बिटिया आई, अब हमार बिटिया आई, और तू रोकत बाटियो। दीदियो लोग कैसे रोक लिहे सासू अम्मा उनके लोग, तो बुरा लागी ना तुहे? काम का टेंशन ना ले अम्मा, तैं इहे चाहत है ना कि तोर बिटिया कोनो यहाँ पे काम धंधा ना करे, तो नाहीं करे दिया भाई। हम हई ना, हम सब कुछ संभाल लेब, लेकिन भाभी के ना रोक, भाभी का जाए दे अम्मा, जाए दे। उन्हू का अम्मा इंतजार करत ही कि हमार बिटिया आई। अच्छा ठीक है बाटे दुलहिन, तब जा तैयार होइ जाओ, तार भैया इहाँ चली जाओ, लेकिन रक्षाबंधन के दिने चली आयु सझवा ले। ठीक है सासू अम्मा, तैयारी तो कर लेबे, लेकिन खाए टाइम पे भैया आवत बाटिन, त का बनाई अम्मा, सासू अम्मा का बनाई खाना वाना भैया खातिर? का बनैबू का? जाओ पूरी सब्जी उब्जी बनाई लियो, खा लिन ना तार भैया पूरी सब्जी। हाँ, हाँ, सासू अम्मा खा लिन। हाँ, तो जा पूरी सब्जी बनाई ले जा अपने भैया खातिर, और तैयार होइ जा, जा। ठीक है सासू अम्मा। चला भाभी, तार हम मदद कराई दी खाना बनवावे में। हाँ नंदरानी, चला। Thank you Nandrani, जौन सासू अम्मा का समझाई वो सासू अम्मा समझ गई, हमें नैहरे भेजे के लिए तैयार होइ गई। अरे भौजी, एमा thank you वाली कौन चाहथिन कि हमार दीदी बिटिया बहिन आवे, रहिए रे, दुइ चार दिन रहे हमरे लगे, तो वैसे तोहरो नैहर वाले तो अगोरत होइहैं, तो अम्मा गलत करत रही तो बोलब नहीं? ननद रानी, आज हमें 2 दिन पहिले अगर जाए के मिलत बा ना, तो तोहरे वजह से, तोहरे। अगर तू ना अम्मा के समझौती बोलती, तो सासू अम्मा ना तैयार होती। अच्छा भौजी, अब ज्यादा ना बोलो, ठीक है? ला, जौन पूड़ी बचा बाटे, हम छान ली थे, जाओ तू तैयार हो जा, तोहार भैया उते होइहैं। ठीक है ननद रानी। खाना पानी बनाई क अगोरत अगोरत दोपहर से ही संझा होई गए, संझा, शाम के 5 बजि गए, भैया आइन नाई, पता नहीं कहाँ रहि गइन। हाँ बहिनी, फोनो लगाएन, कम से कम दसन दाईं, फोनो ना उठावत हइन भैया। पता नहीं उनके लगे मोबाइलिया बाय कि नाई बाटे। आइन नाई, अब हम का करी? एतना तो मशक्कत से सासू अम्मा भेजे तैयार रहिन, भैया का हमरे पते नाई बाटे, न जनी कहाँ रहि गइन, आइन नाई। का हो दुलहिन, दोपहर से संझा होई गए, देखाए नाई पड़िन तहार भैया। हाँ सासू अम्मा, लागत है कौनो कामे में फंस गइन भैया हमार, यह नाते आए नाई पाइन। ए दुलहिन, कामे वामे में कौनो फंसा वसा ना होइहैं, जानियो। आपन अपने हुअथिन, पराया पराया ही हुअथिन, समझियो? केतनो हुआ तो तोहरे बड़े बाप के बेटवा हुआ, सगा तोहार थोड़ी ना हुआ, यह नाते ना आए होइहैं आने। हाँ, खाली बस देखाई दिन कि आवत है, आइन नाई जान बूझ के। नाही सासू अम्मा, ऐसन कौनो बात नाई बाटे। तू अपने आप का दुलहिन तसल्ली दियो, हम बहुत से दुनिया देखे हई, अबहिन तू का देखे, वैसे हमार बरवा नाई पाकी गए बाटे, ठीक है बाटे, हम जानित है असलियत का बात है। तोहार भैया आइन नहीं, आपन आपन चीन्हथिन खाली बस। पूड़ी कचौड़ी खीर सब्जी बनाई का अगोरत बाटी, अब हमार भैया अइहैं, अब भैया तोहार आपन देखथिन खाली आपन, ना कि तूहे देखिहैं, ठीक है? इतना कुल खाना पानी का भी नुकसान होइगा हमार। पूड़ी सब्जी खीर बनवाई दी का, लकड़ी लाना नाई लाग, तेल मसाला नाई लाग है। इनका भैया इतना हमार नुकसान कराई दी। अम्मा फोन कइके बताए रही कि भैया आए वाला हैं, तो काहे नाई आइन भैया, काहे नाई आइन? कहूँ सासू अम्मा जौन कहती, उ सही बात तो नाई बाटे। भैया आपन चीन्हत तो नाई हइन खाली, हैं? ई तो नाई सोचथिन कि हम चाचा के लड़की हुई, ए हमार थोड़ी न सग हुए तो हम नाई जाबाने, कहूँ ऐसन ना होत हुए। नाई, नाई, ऐसन हम नाई सोच सकतेन। हमार भैया ऐसा नाई करतिन। हर सलिए तो हमें आवे ली ना नाई, तो अब की कौनो काम में फंस गए होइहैं, यह नाते नाई आइन हमार भैया। लिया ननद रानी, रसगुल्ला खाए के पानी पियाओ। हाँ, हाँ, भौजी खात पियत है। और बता अम्मा, चाची, तोहरे दोनों जनी ठीक है? तोर तबियत तोहरे दोनों जन के ठीक बा ना? हाँ बिटिया, तोर तबियत एकदम ठीक बाटे। तू आपन सुनाओ। हमारा ठीक बा बिटिया, तू आपन बताओ, ससुरारी में रहू भले? हाँ चाची अम्मा, हमहू ठीक है। ए चाची, ललका दीदी आए वाली रही, ऊ काहे नहीं आई? आय चाची, दीदी काहे नहीं आई? अरे ए बहिनी, अब तोहरे खान थोड़ी न सबके सास मिली हैं। आय, तोहरे ललका दीदी के सास थोड़ा डेंजर है, डेंजर। हाँ, भेजी नाई, कहत रही कि अभी नाई जाए का बाटे। या नाते तोहार ललका दीदी नाई आई, तोहरे भैया के लगे फोन कई कई, तोहरे ललका दीदी मना कई दी कि भैया आने ना आए, हम नाई आइब। और तो भैया तैयारे रहिन तोहरे ललका दीदी के लावे खातिर, लेकिन उतने में फोन आई गए कि हमरे किहाँ ना आए भैया हमें आने, तो यहाँ नाते नाई गइन, तुहीं खाली लेके चला आइन तोहर भैया। अकेले अच्छा ना लागत बाटे, ललका दीदी आए होती तो 2 दिन रहतेन, गाँव मोहल्ला घूमतेन, सबसे मिलतेन भेटातेन, कितना अच्छा लागत दीदी आए होत तो। हाँ बिटिया, तोहार दीदी आए होती तो बड़ा नीक लागत, हमहू का करेजा हमार खुलचत बाटे। सबका बहिन बिटिया आई, तुहू आई गयू, हमार बिटिया भर नाई आए ना, एकदम से करेजा हमार खुलचत बाटे, खुलचत। ए छोटका, मन उदास ना करो, रक्षाबंधन के दिने बिटिया आई, आई बिटिया रक्षाबंधन के दिने, रोक लेवा जाए ओका 2 दिन, काहे टेंशन लियत बाटू, ऐसे चेहरा ना उदास करो। हाँ दीदी, लेकिन का करी, थोड़ा मना उदास होई गए, बिटिया हमार नाई आए तो। आई, आई, रक्षाबंधन के दिने आई, टेंशन ना लिया ए छोटका। ए नंदरानी, छोड़ा ना, आइबे करिहे तहार दीदी रक्षाबंधन के दिन आवे के रही तो। हाँ, पानी पी लिया, चलो, खाना पानी का खाबू पीबू, बताए तो जाई बनाई उनाई ले। ए भौजी, कौनो स्पेशल स्पेशल हमरे खातिर थोड़ी ना बनी। अरे जौन रोज बनत है जौन बनाओ। हाँ, चलो हमहू तोहर थोड़ा मदद कराए दी, दोनों नंद भौजाई मिलके बनावा जाए। दीदी आए होत त और मजा आवत, तीनों जनी बैठ के बनावा जात, गाना वाना गावा जात, कितना अच्छा लागत। फिर उहे नंदरानी बात, अब तहार दीदी कहत है ना आवे के रही तो रक्षाबंधन के अइहैं, अब नाई भेजी उनके बूढ़ा तो का उन्हीं का हमेशा तोहरे सभे याद करत बाटे। आ चलो तब पी ले पनिया, जौन बनवा उनवा के बाटे, चलो संगरी मेरे बनवाई लियाओ। ठीक है भौजी। हे अम्मा, हम का कहत हई कि चारों पांचों बहिनी हमार तो आई गई, रक्षाबंधन वंधन हमें बांध दी। अब सोचत हई मलकिन के लेके चला जाए रक्षाबंधन बनाई के, बिहान नहीं तो सजा बने जैसन देखब तैसन लेके चला आइब। ए बेटवा हे, हमार पतोहिया अपने नैहरे के बहाई होई, होई, लेकिन अपने ससुरे का नाई, जहाँ हमरे पतोहे का इज्जत नाई ना, वहाँ हम ना भेजब अपने पतोहे का। अरे अम्मा, ई का बोलत बाटे ते? काहे ना इज्जत होत है इनके नैहरे में इनके? हाँ, इज्जत बहुत होत है अम्मा। हाँ, इज्जत होत है। हम ही बैठे बैठे कुल देखत ही कितना इज्जत तोहरे मलकिन के उनके नैहरे में होत है। ओ दिन उनका महतारी का फोन आए कि बेटवा जात बाटे आने, हैं? और पूड़ी सब्जी कचौड़ी तहार बनाए के मेहरारू अगोरत रही कि अब्बा भैया अइहें, अब्बा भैया अइहें, फोन लगाइस एतना दाई, तहार सार न फोन किहिस दोबारा कि देखी बहिनिया का फोन किहिस, का नाई फोन करत किए बात ना, हैं? न रिटर्न फोन किहिस, 2 दिन बीत गए ना आज फोन किहिस कि दीदी आवत हिउ कि नाई आवत हिउ। कौन इज्जत बाटे तोहरे मलकिन के उनके नैहरे में, हैं? कौन इज्जत बाटे बताओ? यह नाते कहत ही बेटवा, जहाँ हमरे पतोहे की इज्जत नहीं ना, वहाँ हम भेजब नहीं। भले उनका नैहर काहे से ना हुए तब नहीं भेजब। और उनका कोनो सग सोदर भाई नहीं हुए, कितना हुए तो बड़े दादा के बेटवा हो, बड़े दादा के बेटवा। हाँ, आपन आपन देखाई देथिन, आपन आपन। आपन बहिन बिटिया भले लाए होइहैं, लेकिन तोहरे मलकिन के ना, नहीं पूछिन। आज रक्षाबंधन होई गए, दोपहर होई गए, दोपहर। एको दाई फोन आए, फोन आए, दीदी आवत है कि नहीं आवत है, नहीं हम आई बन्हाई ले, नहीं आई या नहीं तो का। इनके भैया के फोन आए, ना इनके बड़की अम्मा के फोन आए, ना इनके महतारी का फोन आए, ना इनके भौजी का फोन आए, केहू का फोन नहीं आए। इनके नहीं कोनो कदर बाटे, ना इनके जरूरत बाटे इनके, इन्हें नैहरे में, ठीक है? अरे अम्मा, ते गलत समझत है, ऐसन कौनो बात नाई बाटे। सब बिजी हुए, जनते हो, त्योहार का दिन बाटे, हैं? और नाई जइहें बहिन का, हर बहिन का फर्ज हुआ था अपने नैहरे में अपने भाई का रक्षाबंधन बांधे का। तो भाई लोग अगोरत होइहें, नाई करत होइहें कि देखी बा कितने मार दीदी अइबे करे, तो जाए दे अम्मा। हाँ सासू अम्मा, आप जैसन सोचा जाता बाटे, ऐसन कुछ भी नाई बाटे। बहुत मान सम्मान इज्जत मिलत है हमें, हमरे अपने नैहरे में। आप गलत मत सोचो कुछ भी। और हमार भैया अगोरत होइहें, सोचत होइहें बहिनिया हमें मोहात होई तो अइबे करी, नाई जाब ना तो उनके मन में फर्क पड़ जाई सासू अम्मा हो। अम्मा, हर भाई अगोरत होइहें कि हमार दीदी बिना बुलावे आवे, देखी हमें मोहात ही कि नाई। तो ऐसन के भैया अगोरत होइहें। अम्मा जाए दे, जाए दे अम्मा, बांधी आवे दे, अपन बन्हाए बन्हाए के हम लिया लाई। ठीक है बेटवा, जा, लेकिन हमरे हिसाब से तो नहिए लागत बाटे, लेकिन जब नाई मनबो तो जाओ, जाओ ले जाओ बन्हा लाओ, सझवा ले ना होई तो सुबेरे अपन ले आओ बन्हा बन्हाई के, ठीक है? ठीक है अम्मा, चलो मलकिन, साड़ी कपड़ा बदल लियो, चलो तोरे नैहरे में तोरे भैया के रक्षाबंधन बन्हवा लाई। ठीक है जी। अरे हे नंदरानी, का टाइम पास करत बाटियो? बनतियो ना अपने भैया का रक्षाबंधन में जल्दी से फ्री हुए, हमहू जाई अपने नैहर अपने भैया का रक्षाबंधन बान्हे। हे भौजी, कैसे हम रक्षाबंधन भैया का बांध दी? हर सलिया ललका दीदी पहले बांधती, तब ओकरे बाद हम बांधी थे। अब की हम कैसे पहले बांध दिए? रुक जाओ ना, के जने दीदी औते हुए बांध दी, ओकरे बाद हम बांध दिए, फिर चला जइहे भैया तुहा लइके तोरे नैहरे। हाँ दुल्हनिया, हर सलिया ललका बिटिया पहले बांधती बेटवा के, ओकरे बाद ई बांधती चमेलिया, तब आई जाए दे ना। अरे तू पहुँच जाबू अपने नैहरे आपसे ले सझवा भरन, तू काहे टेंशन लिए है? अरे अम्मा, पहुँच जावे के मतलब थोड़ी ना बाटे, यही थोड़ी ना बाटे हमार ससुराल। 3 घंटा का रास्ता बाटे, 3 घंटा। पहुँचत पहुँचत अबहीं निकलब तो संझा होइ जाई। अउ ते कहते का बाटे कि ललका का गोरे दियो, का जनी कब आई वो। जे बाटे सब अपने में परेशान है, हमरे बारे में नाई केउ सोचत बाटे कि हमरा भैया महतारी अगोरत होइहें कि बिटिया बहिन हमार आवे, हमार आवे, हैं? अपने ही बारे में सब सोचत है। ई नाई कि अपने बिटिया के समझा दी कि बांध दिए, फ्री होइ जाए, हम जाई। अरे दुलहिन, ई कौन मेर तू बोलत बाटू? बनवारी बेटवा देखत है दुलहिनिया कैसन बोलत ही। का कैसन बोलत बाटी मलकिनिया हमार? हैं? सही है तो बोलत बाटी। ओकरे बारे में नाई केउ जनी सोचत बाटू, सब जनी आपन आपन धजे है। ललका बिटिया आई है, ललका बिटिया आई है। अरे इतना हमें वो मोहात ना, तो वही दिन फोन करके हमें ना मना करत कि हम ना आए, आई भैया। लड़ झगड़ के अपने सास से ना आए जाता है। हमें नाई लागत है अम्मा कि आजो आई, जानियो, वो देखावत बाटी, देखावत, आपन देखावत ही कि हम कितना होई तो ओकरे बड़े बाप के बेटवा होई, ओकर भाई सगा थोड़ी ना होई, तो वो देखावत बाटी आपन। अरे बनवारी बेटवा, ई का बोलत बाटे तू? हमरे बिटिया के मन में ई कभो ना आए कि तू बड़के दादा के बेटवा हो, आपन भाई से बढ़ के मानत ही तू है। ए चाची, ज्यादा सफाई ना दिया, कुल देखात बाटे तोहार बिटिया इन्हें कितना मोहाती, मोहाती। इतना मोहगर होती ना तो वही दिने चली आए होती, चली। आज रक्षाबंधन के दिने भी सब उन्हें अगोरत बाटे। अरे बड़ी मोहगर होती ना तो सुबेरे में आई गए होती, सुबेरे में, ठीक बाटे, लेकिन मोहाती है ये नहीं, देखावत ही कि कितना हुआ तो हमरे बड़े बाप के बेटवा हुए, हम काहे जाई, हमार सग सोदर थोड़ी ना हुए। अरे पतोहिया बाटा, ऐसन कौनो बात नाई बाटे। जानते हो ओकर कितना बड़ा परिवार बाटे, हैं? चार चार पाँच पाँच ठो नंद हैं, आए हुइहैं बनावे खियावे माजे सैते में ही बीत गए होई टाइम, औते होई बिटिया हमार। बस करो चाची, बस करो, कह दिया ना सफाई ना दियो ज्यादा। ए नंदरानी, तू का रक्षाबंधन अपने भैया का बांधे के बा तो बांधो, नहीं तो हम लिया के लेके जाई थे अपने नैहरे, बताई दी थे। अब बहिनिया बांधे का तो बांध, अगोरे के बाटे तो ही अगोर अपने दीदी का, हम तो चलन अपन मेहरारू लेके ससुरारी। अरे भैया, अच्छा ठीक है बाटे, लाओ हम ही पहले बांध दी। उ तो हर साल दीदी बांधत रही तो हम कहन कि दीदीए बांधे पहले। लेकिन तोह लोग के लेट होत बाटे तो लाओ बांध देई। लिया भैया, बांध दिहन रक्षाबंधन। ए नंदरानी, हलो, ई तहार रक्षाबंधन बनवाई, 5000 का साड़ी बाटे और एक जोड़ी पायल बिछिया कुल बाटे। लिया। भैया हम आई गएन। आई गई, आई गई लोटना। हम तो कही ना आई, लेकिन देखा कैसन फाट परी, लेकिन भले आई गए हो। तोहरे भैया का तुहे हम रक्षाबंधन बांधे ना दियाबे, ना दियाबे तो ना दियाबे। हाँ, उठाई चली आई बेशरम खान। एको दिना हम फोन लगाए न इनके भैया, तौने पे चली आई, तौने पे कि मिल चली बांधे 2 रुपया का रक्षाबंधन, 2000 का साड़ी मिली, यह लालच में चली आई हैं। लेकिन बांधे थोड़ी ना दियाबे, भले चली आई, बांधे ना दियाब। हाँ। अरे बिटिया आई गयू, तहार कब से राह देखत है हमरे सब है। हाँ अम्मा आई गएनु, का है ना, हमरे सब नंद लोग आई गए रही तो सबके बनाए खियाए माज धोई के तब यहाँ आवत है, नाते लेट होई गए है। हाँ हाँ बिटिया, हमरे सब समझ सकित है, तहार भाई परिवार बाटे, इतना कुल्ले नंद वंद है, सब है आए रहा होई, या नाते लेट होई गए है। चलो बिटिया, अब आई गए हो रक्षाबंधन, तब अपने भैया के बांध दियो, उन्हें भी लेट हुआ तो बाटे, उन्हें तोरे भौजी लेके जाए के बाटे रक्षाबंधन बनवावे। हाँ हाँ बड़की अम्मा, हम बांधित है। चमेली, तू बांध दियो का भैया का है? हाँ दीदी, अबहिने इहे बान्हन है, भैया का बहुत लेट हुआ रहा ना, अगोर अगोर के तुम्हें इहे बान्हन अबहिन का है। अच्छा ठीक है बाटे, कौनो बात नहीं, पहले चाहे तू बांधो चाहे हम बांधी, कौनो बात नहीं है। अब हम आई गए, हमहू बांध दीत है भैया का है। ए नंदरानी, जेकर भाई रहिन ना, ते बांध दीस, तोहर कौनो जरूरत नहीं बाटे, ठीक है? तू आई गए बाटू तो आई रहो, अब टाइम खत्म, अब जाई थे तोरे भैया के लइके अपने नैहरे। अरे भौजी, ई का तू बोलत बाटियो? जौन सुनत बाटियो, काहे सुनाई नहीं पड़त बाटे तोहरे? जे इनका सग सोदर रहा, ते बांध दीस बांध। तहार कौनो जरूरत नहीं बाटे, ठीक है? कौनो तू उनका सग बहिन नहीं हो कि बहुत ज्यादा ही जरूरत बाटे तुहे रक्षाबंधन बांधे का है, ठीक है? अरे दुल्हनिया, ई का बोलत बाटे बिटिया के तैं? का बोलत है सासू अम्मा? का बोलत है? हमरे बस के बात नहीं बाटे कि पूरा खानदान वाले का चली। एक ठो हमार मर्द बाटे हिया, थोड़ा बहुत कमात है, चल के सबके ऊपर लुटाई, लुटाई, हैं? तोहरे बिटिया का बनवाए दिहन ना, दई दिहन नेक चार ना, सबके ठेका लिए है का कि चचिया सास के बिटियन के भी हम देखी भाली, उनके रक्षाबंधन बनवाई दिए, आनी पठाई, हम ना कह पाई। हाँ अम्मा, अब हम ठेका ना लिए केहू का, अब हम ना संभाल पाइब कि अपनो देखी और दूसरहू का देखी। चाची अपन अपन बिटिया के देख लिए, अब हम ना देखो पाइब, हम ना पठाई पाइब अब। अरे बनवारी बेटवा, मेहरारू तहार तो मेहरारू, तू ही को बोली बोली बोलत बाटे। मेहरारू को बोली बोलत है अम्मा, जौन सही बा तौन सही बाटे। आज के जमाना में केहू आपन कही ना पावत है, चल के भाई पटदार के बहिन बिटिया के हम आनी पठाई, हमरे बस का तो बात नहीं है। ए, ज्यादा पंचारा नहीं करे के बाटे, जाने कि नहीं? चला, तहार बहिन बांध दी ना, कलाई तो सूना बाटे नहीं ना। चला, चला, हमहू को लेट होत बाटे बहू। हाँ मलकिन, चला। ए मलकिन, ई तो अम्मा एकदम सहिए कहत रही कि तहार कौनो यहाँ पे इज्जत नाई बाटे। अम्मा कुल समझत बूझत रही। अम्मा के बात एकदम सही होई गए, सही। देख लियो, आपन और पराया देखत बाटी। अम्मा कहत रही ना कि तहार भैया खाली आपन देखत बाटी ना, तुहे नाई, और वह बात सही आई गए सामने। हाँ जी, पता नहीं का भैया का होई गए है। हमेशा हर साल ये आनत रहिन, पठवत रहिन, अच्छे से सब कुछ करत रहिन। अब की का होइगा भैया के, कुछ समझ में नाई आवत है। ए बिटिया, माफ ना करो ए बिटिया, अपने भैया के बाती के, बहुत लेट होत बाटे ना, ही ना तो तार भौजैया गरमाई गा है। हाँ बिटिया, अपने भाई भौजाई के बाती पे ना जाओ, उन्हन के लेट होत रहे नाते उन्होंने गुस्से में बोल दीन जौन बोल दीन है। अरे सासू अम्मा, ऐसे थोड़ी ना होत है कि गुस्से में चाहे जेका चाहे जौन बोल दिए। अरे देखे समझे के चाहे कि ये हुए कि ये नाई हुए, हैं? ऐसे थोड़ी ना बोल जात है। हमार महतारी भेजत नाई रहिन, उन्हें सब कुछ मालूम रहा कि हमरे पतोहे का कोनो इज्जत नाई बाटे नैहर में। भेजत नाई रहिन, उ तो हम कितना बोले हैं तब अम्मा भेजे तैयार भई हैं। अब तो हमहू जान गन कि हमें मेहरारू कोनो इज्जत नाई बाटे यहाँ पे, तो एक छिन हम ना रहे दिया भाई। हम तो सोचेन चलो आपन नाई भाई हैं तो का से बढ़ के दादा तो भाई हैं, हाँ चली बन्हा लाई, भाई तो भाइये हुए, मानत जानत ही इतना, इतना हमार मलकिनो मानत जानत ही अपने सगे भाई से बढ़ के, हाँ चली बन्हा लाई। हम ना जानत रहे हमरे मेहरारू का बाद यहाँ पे इतना बेइज्जत हुई हैं, हम ही लागे अपने मेहरारू लेके जाई था। अरे दमाद बाबू, ऐसा ना करो है भैया, ना करो भैया, हमरे नाते ना करो। ऐसे हमरे बिटिया कौते ना लिया के लेके जाओ, हमरे नाते रुक जाया भैया, रुक जाया भैया, रुक जा, नहीं तो समधन का सोचिहैं। दमाद बाबू रुक जा, नहीं तो हर अम्मा का सोचिहैं कि देखो कैसे गई ना कैसे चलाइन, जरूर कौनो बात बाटे। ए भैया रुक जा, इन्हन दोनों परनिया के दिना दिमाग में पता नहीं का चलत बाटे। हम अपने बेटवा पतोहे के तरफ से माफी मांगत हई, ललका बिटिया दमाद बाबू। ना ले जाया भैया भौजी के तरफ से हमरे सभे माफी मांगत हई, ना बुरा मानो, रुकि जाओ। का कहत हो जी? जैसे अपना कहबो हम वैसे करबे। ए मलकिन, अब इज्जतिया बचावे के लिए तो कुछ ना करही के पड़ी, आय? अब तुहाँ अब हम लेके जाब तो अम्मा जान जाई तुरंते कि जरूर कोनो बात होई, फिर तुहाँ ताना बेना मरिहैं तो हमें अच्छा ना लगी। यह नाते हम रुक जाइत है, सुबेरे लेके चलब तुहें। हाँ, हाँ भैया, सुबेरे चला जायो, नाश्ता पानी कइके चला जायो या भैया, इज्जतिया बचाए लियो भैया। ठीक है सासू अम्मा। दूसरे दिन। अच्छा तो अम्मा, अब हम चलित है। हाँ सासू अम्मा, बड़की अम्मा, नमस्ते। हम तो कहत रहन बिटिया तनी रुक जाती एक आध घंटा, अब तोहार भैया भौजी आइ जातिन बिटिया। नहीं अम्मा, अब हम ना रुक सकतन। अब सासू अम्मा हमार कहे रही कि अगर रक्षाबंधन के सझवा ले आइ जाओ तो ठीक बा, नहीं तो बिहान सुबेरे में रक्षाबंधन के चली आयो, तो ना आइ जाब तो गुस्सा करिहैं अम्मा। अब तोहे लोग रोके उतना, तोहे लोग के मान सम्मान किहन, रुकि गएन, नहीं तो जौन मेर के बेइज्जती भैया भौजी कइ के गइन है ना, बिल्कुल भी रुके लायक ना रहा। हाँ, दोनों सासू अम्मा जौन मेर के भाई भौजाई इनके बेइज्जती कीन है ना, हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लाग है, लेकिन तोहरे सबके वजह से हम रुकि गएन हैं। ना रोको, अब हमें जाए दियो, हम नाहीं चाहित है उनके लोग से हमें फिर से मुलाकात भेंट हुए। अच्छा भैया, भूल चूक माफ किहो, बेटवा पतोहे के तरफ से हम माफी मांगत हई। हेलो बिटिया, ई तहार रक्षाबंधन बन्हुआई साड़ी बाटे, पायल और बिछुआ बाटे, जौन चमेली बिटिया के दई गए है, उहे तोहरो खरती आ रहा। अरे बड़की अम्मा, भैया त रक्षाबंधन बान्हन नहीं, तो कैसन रक्षाबंधन बन्हुआई? हमें नाई चाही, दे दिहु भैया भौजी का वापस। पता नहीं कहाँ रहि गइन बनवारी बेटवा पतोहा, कि एक बार आए जातिन, अच्छे से घुल मिल जातिन त कतना नीक रहत। बेटिया दमाद हमारे से रिसिया जात बाटिन, अच्छा नाई लागत बाटे। ए दीदी, हम का कहत हन, बनवारी बेटा फोनवा आए रहा, घर से निकल गए रहिन ना, त पूछो फोनवा लगाए कहाँ पहुँचिन। एक बार आए जातिन, मिल भेटाए लेतिन आए, जौन बोलिन सोलिन हतनी भरी एक बार बोल देतिन कि गलती से निकल गए मुँह से, माफी भी मांग लेतिन त बहुत अच्छा रहत। ए छोटका, फोन तो बनवारी बेटवा किहे रहा, अब तक तो उन्हन के पहुँच जाए के रहा, अउते होइहैं वन्ने। सासू अम्मा, अरे सासू अम्मा। दुलहिन, का बा भौजी, काहे रोवत हिउ? हाँ दुलहिनिया, का भय? काहे रोवत है? अब बनवारी बेटवा हमार कहाँ बाटे? अकेला कैसन ते आवत है? ए सासू अम्मा, हमरा दोनों जने मोटरसाइकिलिया से आवत रहे रक्षाबंधन बान्हि के। एक ठो कार वाला आए, ठोक दीस। वो तो बहुत तेज चोटाई गई, हम तो बहाए उठन खेते में, हमें कुछ नाई बे। लेकिन उनका बहुत बुरी से चोट लग गया बाटे, मुड़िया उड़िया कहीं खून बहुत बह गया है, बेहोश हइन। गोड़ा वोड़ा टूटी गया बाटे, डॉक्टर कहत है कि इन्हें खून चढ़ावे पड़ी तब होश आई, नहीं तो होश ना आई, बहुत खून बह चुका है। अरे बाप रे बाप, कौने हॉस्पिटल में भर्ती हइन भौजी भैया, हैं? बस्ती जिला अस्पताल में नंदरानी। भौजी तो काहे देर लगावत बाटू? चलो जल्दी से खूने का बंदोबस्त करा जाए और जल्दी से खून चढ़वावा जाए। हाँ दुलहिनिया, खूने का बंदोबस्त करा जाए, जल्दी से बेटवा खून चढ़वावा जा। दादा रे दादा, केकर नजर लग गए। नाई मिलत बाटे कहूँ खून, जौन उनके उ ब्लड ग्रुप हुए ना, कि कहूँ मिलते नाई बाटे उ ग्रुप के खून। सासू अम्मा, चाची, नंदरानी, अब का होई? ए भौजी, कौन सा ब्लड ग्रुप हुआ भैया का? ओ पॉजिटिव हुआ है नंदरानी। अरे मलकिन, ओ पॉजिटिव तोहरो हुआ ना? हाँ, हाँ, हमरो ओ पॉजिटिव ही हुआ है। ए भौजी, जौन भैया का ब्लड ग्रुप हुआ, उहे हमरो हुआ, हमरो। चलो, चलो, जितना भी खून लागी, हम देवे के तैयार है। हम अपने भैया का कुछ भी नहीं होए देब भौजी। का कहत बाटियो नंदरानी तू? तू ब्लड देवे के लिए तैयार बाटियो? हाँ, हाँ, नंदरानी, तहार इतना बेइज्जती किहन, तू इतना तोरे मर्दे के सामने तुम्हें बुरा भला बोलन, हैं? और तू तब अपन खून देवे के तैयार हो अपने भैया के? ए भौजी, उ कुल बात करे भरे का टाइम नहीं बाटे, जल्दी चलो, जल्दी चलो भौजी, जल्दी चलो। हाँ, हाँ, दुलहिन, लेके चलो बिटिया का, जल्दी से बेटवा के हमरे जान बचाओ, बाद में बात किहो। हाँ, हाँ, नंदरानी, चलो। चलो मलकिन, चलो, एक दिन बोल के आवा गए रहा, लेकिन मजबूरी में 3 दिन रुकी गवा गए। अब चलो जल्दी से। हाँ, हाँ जी, चलो। हे नंदरानी, ऐसे बिना अपने भैया के रक्षाबंधनवा बान्हे चली जाबू? अरे भौजी, ई का कहत बाटे? रक्षाबंधन 2 दिन पहिले रहा, आज का रक्षाबंधन बान्ही हम? हाँ नंदरानी, रक्षाबंधन तो 2 दिन पहिले रहा, जानित है, लेकिन हमरे सबके गलती के वजह से तुम्हें रक्षाबंधन नाई बांधे के मिला, तो आज तो बांध दियो। हमरे सभे अपने किए पे बहुत शर्मिंदा है। जौन कुछ भी तोहरे साथे बना, ओकरे लिए हम माफी मांगत है नंदरानी, माफ कइ दियो। हाँ बहिनिया, ऐसे चली जाबे बिना रक्षाबंधनवा बांधे, अपने भैया के माफ नाई करबे। अरे बहुत बड़ा गलती होइ गए बहिनिया, बहुत बड़ा गलती होइ गए, जौन आपन और पराया हम किहन। तुम्हें एहसास भय बेटवा, अब तुम्हें एहसास भय कि तू कितना बड़ा गलती किया है। जौने बहिन के तू पराया समझत रहो, आज उहे बहिनिया तुहे खून दई के बचाइस, बचाए। अगर उहो अपन पराया देखत ना, सुन के अनसुना कई देत तो चली जात, तब समझ में आवत कि हाँ, उ पराया रही पराया, लेकिन उ तुहे कभो पराया ना समझिस, ना उ ना ओकर महतारी। दई दुलहिन आपन आपन करती ना कि हमार हुए, हमार बहिन बिटिया हुए, हम अपने भरे के पूछब, अपने भरे के आनब पठइब, तो समझ में आवत। लेकिन तुहू से उम्मीद ई बेटवा ना रहा। हम तो कभो ना सोचे रहन कि तू अपने चाची का और चाची के बिटिया के साथे ऐसे करबो। इहे चाची हुए ना, इहे चाची हुए, जौन आपन दूधवा तक के तुहे पियाए हैं, आपन औलाद से बढ़ के तुहे माने जाने हैं, यहाँ तक के आपन धन दौलत प्रॉपर्टी कुल कुल तोहरे नावे लिख दिए हैं। देवरान हमार चाहत ना तो उन्हों के भगवान एक ठो बिटिया दिए रही, भले उनका आदमी नाई रही, एक ठो लेकिन बिटिया रही ना बिटिया, आपन बिटिया का धन दौलत प्रॉपर्टी कुल लिखती, लेकिन तुहे आपन औलाद समझत रही, बेटवा समझत रही, बेटवा की बुढ़ापे पे हमार बेटवा कामे आई, सहारा बनी, हमार सहारा हुए, आय तुहे आपन बेटवा समझी, यह नाते तुहे आपन धन दौलत प्रॉपर्टी तक के तोहरे नावे कई दिही। आ तू ऐसे करबो, हम कभो ना सोचे रहन बेटवा, कभो ना। हाँ अम्मा, गलती तो होई गए हमसे, बहुत बड़ा गलती होई गए। अरे ए बेटवा, जितना हम ना किए होब तहार, उतना तहारी चाची किए हैं। चाची गुहा मुतवा तक के तहार धोए सफाए हैं, हैं? लाड प्यार किए हैं। आज तू ऐसे करबो, उन्हीं के बिटिया के साथे तू आपन पराया करत है, हैं? रक्षाबंधन नाई बन्हायो, भाग के चला गयो, भाग के आए तनतनाई के, कितना तकलीफ है बिटिया के। सही कहत बाटू सासू अम्मा, हमरे सबसे बहुत बड़ा गलती होई गए। हमरे सब आपन पराया किए ने, आपन आपन देखत रहन, खाली आपन। हमरे सब ई सोचत रहन कि काहे चाची बिटिया के हमरे सब आनी पठाई, आपन एक नंद बाटी बस वही का आना पठाई, फालतू खर्चा नाई करब, लेकिन गलत करत रहन, गलत करत रहन अम्मा, हमें माफ कई दियो। हमसे का माफी मांगत बाटू दुलहिन? जौन हमरे बिटिया के साथे, हमरे देवरान के साथे तोह लोग किए हो ना, उनके लोग से माफी मांगा। हे चाची, चाची रे, हमें आपन बेटवा समझत है ना, तो अपने बेटवा के ई गलती माफ कई दे, आइंदा ऐसन गलती नाई करब चाची, माफ कई दे, अपने बेटवा के माफ नाई करबे चाची, माफ कई दे चाची, माफ कई दे, हमसे गलती होई गए, गलती होई गए चाची, हम बहक गए रहन। चुप हो जा बेटवा, चुप हो जा। देही शरीरी में से इतना खून निकल गया बाटे आए, आ तू ऐसा रहिबा, मूड़ उड़ पकड़ ली, हम नाई चाहत है तुहे और दुख तकलीफ होए बेटवा। इंसान से गलती होत है, तू से होई गए, तू अपने गलती के एहसास होई गए, बस, बस और कुछ नाई चाही, माफ किहन। तू रो गाओ ना ये बच्चा। हमहू माफ कर दो चाची, हमहू बहुत परेशान कियन तुहे। वही ठाई अपने सास के ताजा खाना, तुहे बसिया खाना, साड़ी कपड़ा तक के कुल के चीज के लिए तरसाए लिए रहन। सासू अम्मा, चाची, मैं माफ कर दो सब। ए दुलहिन, गलत तो तोहरे लोग करबे किए रहू, लेकिन ठीक बाटे, चलो, गलती किहू तो लोग एहसास किहू तो माफ कर दीत है। हमरे बिटिया के साथे ऐसा ना करो, आनो पठाओ, जानो मानो, और का चाही बहिन बिटिया के? तोहरे लोग से धन दौलत जायदाद और कुछ तो नाय मांगतीन ना। तिउहारे बस इहे आस रहत है नैहरे जाए के लिए, भाई भौजाई से मिले से। आ तोह लोग ऐसे करबू तो कैसे बहिन बिटिया अइहैं यहाँ पे आए, दिल टूट जाई तो। सही कहत हू सासू अम्मा, बहिन बिटिया का मिल जात है, जौन दे देबू तौने लीहैं। उन्हें बस प्यार दुलार और इज्जत भाव दे दियो और का चाही उनका सबका। नंदरानी माफ कर दियो, गलती होई गए हमसे, आइंदा ऐसन गलती ना करब। जैसे अपने चमेली बहिनी के बोलाइब आना पठाइब, वैसे तुहू का आना पठाइब। दोनों जन में कौनो फर्क नाहीं समझब, हमें माफ कर दियो। ए दुलहिन, माफ कर दियो, जाए दियो। अब अपने गलती का एहसास करत बाटिन, माफ कर दियो, जाए दियो। ठीक है भौजी, माफ किहन। ए बहिनी, तब बांध दियो अपने भैया का रक्षाबंधन में। ठीक है भौजी, बांध दीत है। बांध दे बहिनिया, बांध दे। नेक चार जौन भी अपने बहिन के दिए ही, ओहे तहू के दिए बाय। ए भैया, हमें कुछ नहीं चाही, बस तोहरे लोग अच्छे से रहो, हमन के तिउ तिउहारे के पूछ लियो, आन पठाई दियो, इज्जत भाव दे दियो, बस इहे चाही और कुछ नहीं चाही तोहरे लोग से। अब बहिनी कुला तिउहारे का आना पठाई, मानब जानब, जौन जुरी आटी तौन दियब लियब। ए बहिनी, अब बांध दियो अपने भैया के रक्षाबंधन, बांध दियो, हमरे सबका माफ कर दियो। ठीक है भौजी। तो हाँ बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबके कैसन लाग जरूर कमेंट करके बतायो। और हमरे काजल कार्टून कॉमेडी चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो। तो मिलित है दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते, टाटा।